अरे मोटका, आओ बैठो। घरा तो जीव खाए रही हो कि ले चलो हमें कहूँ चाय पियाए लाओ, कॉफी पियाए लाओ। आओ, आओ बैठो कि वहीं खड़ी खड़ी मुँह तकबो। अरे बहिनी दादा, पहली बार तो जिंदगी में होटल में आएन है दादा, हम कोई में सबके सामने बैठी। हाय रे हमार मैया, हमरे तो शर्म लागत है दादा। यहाँ मर्द मेहरारू एक्कै मेर एक्कै जगह बैठा है दादा, तनको शर्मातो नाई ही। अरे मोटका, शर्माबो कि बैठबो? देखत ही के चपक चपक सभी मर्द मेहरारू बैठा हैं। आओ बैठो, नहीं खड़ी रहबो तो खड़ी रहबो। अरे सभे नाक पूछ कटाए ही और गाँव गड़ी ख्याल नाई है तो हमहू ना गाँव गड़ी ख्याल रखी। अरे एक्कै मेर सभे होइ जात हैं, देखत हो सभे पर्दा के आड़े बैठी ही और हम दुई जने हियाँ बहिरवे बैठा जाए। तुहू आए हो जवन मेर कहत हो, ई नाई कि पर्दा के आड़े जवन कुर्सी लाग हो, ऊपर चली बैठी, तब चाय पानी पिया जाए, कुछ बतवावा जाए। अरे मोटका, जानत ही कि आपन घर हुआ है, हियाँ आपन घर घर नाई, जहाँ कुर्सी खाली मिले तहाँ ही बैठ जाओ मोटका, नहीं जो अंदर हेरबो तो खड़ी खड़ी ऐसे ताका करबो, मुँह पे एक बूंद चाय ना परी। जान पाई कि नाही, जौन हुआँ बटली भर चाय बनावत ही, ओ पियत ही तब ना अघात ही। अब हियाँ एक कुल्ला चाय में देखी तो मोटका तो कौन मेर अघाई जात ही। अरे दादा, हमरे बहुत शर्म लागत है, हम सबके सामने कौन मेर बैठ जाई। तुहू भल भय कौन मेर कहत हो दादा, तुहू लाज लिहाज नाई करत हो कौनो चीज का। ला हम यहीं दे दियो, हम खड़े खड़े पी ली कॉफिया और चाहवा तो हम घर रोजे पीत है। दुई परानी में कौन शर्म मोटका, और घरा तो लबर लबर करे रही कि हमें होटल में ले चलो, होटल में ले चलो। अब आई होटल में तब शर्मात ही हो। हियाँ उतना दूर से आए ने तोहे लेके, यही में यहाँ पैडल मारत मारत हाथ गोड़ पिराए लागा, तू आई हो यहाँ शर्माई खरती। जब नाई ली लग रहा, नाई पे लग रहा, तब का करे आई रही यहाँ होटले में, यहाँ शौखियान रही मोटका हथियो। अरे का ये सामने बैठा देत हैं चाय पिए खरती? हम ना जाना रहनी कि ये सामने बैठ के सभी मर्द मेहरारू चाय पियत हैं, नहीं हम का करे अइबे करी। अरे और आपका चक्कर आए हुए तो हम दोबारा अइबे ना करी। पहले चक्कर होटल में आए हैं तो तुहू बहुत रिसियात हो, ना बताए पा रहे कि मर्द मेहरारू साथ में बैठ के चाय पानी कॉफी सब पियत हैं। अब हम जानी तो ये मेर अइबे ना करी, जान पायो कि नाही? रिसियाओ ना इतना। आओ मोटका, आओ, ऐसी बैठो, खड़ी ना रहो। आओ तब हम ऑर्डर दी कॉफी और चाय वाय का। जौन पिए के होई तौन बताओ, कॉफी पीबो कि चाय पीबो? जौन बताओ तौन हम बताई तब लावें। अच्छा तब आइत है दादा, आइत है। जिंदगी में पहली बार होटले में आए दादा, होटले में देख लिहन कौन मेर के का पिया खावा जात है। अरे मोटका, अंधरान ही, इतना बड़ा कुर्सी तोहरे नाई देखात है, टेबल पे बैठी गई हो। चहवा तोहरे मुड़वा लाई धरी मोटका, हथियो, तोहरे सहूर न होई दादा, जिंदगी में पहली बार होटले में आई है, तो यही मियर आँखी कबो देखे नाई रही हो, कुर्सी बैठबो कि कुर्सिया फंस जाई तोहरे। अरे हम एक किनारे बैठी हन टेबलवा पे, यहाँ चाहवे तो धरे खाए, हुआँ की पूरा लावे खाए, देगे धे दे चाहवा खाए, एक गिलास चाय तो धरे खाए, उतना जगह पर आकर चाहवे धरे भरे नाई है। अरे दादा, जिंदगी में पहली बार आयन है, अब हम कब्बो होटल में नाई दादा चाय पिए, ऐसे नी घर ही रहते बनाए पी लियो। अरे मोटका, जब कहित है कि कम खाओ, तब थरिया भर खात ही, दिन भर खात ही खात, काजू, बादाम, पिस्ता, गरी, छोहारा, सब एक्को चीज बाकी नाई रह जात है। तब टेबल में न बैठबो, कुर्सी बैठबो। अरे कम खाओ कि कहूँ जाओ तो भला बैठे लायक तो रहो। काजू बादाम खाए के मोटाए जात है, जब हमार जिनसिया वैसे है, तो अपन जिनसिया कहाँ हम बहाई दी? तो जिनसिया हमार तो का कही? अरे मोटका, तू हियाँ होटलवा में आई है जींस ट्राउजर करावे, सुनावे? अरे जब खाए खाए पली ही तब। जींस ट्राउजर छोड़ो और चाहवा वालेन का कहो कि लावे चाहवा कॉफिया पिया जाए और घरे चला जाए। लड़के रोवत होइहैं कि नाही? अरे मोटका, चाय कॉफी वाले कहाँ से अइहैं? तू गेटवा जब बैठ गई है, गेटवा ना खुली तब कहाँ चाहवा कॉफी आई रे? तनी सइडियाई तब तो आई। अब सइडियाई कहाँ? अबहीं तक जब खड़ी रहेन तब तो तगदो लगाए रहे कि आओ आओ बैठो, आओ बैठो, चाहवा कॉफिया पियो। अब बैठ गए तब कहा तो खड़ी हो, अब कहाँ जाई? बताओ नहीं, बताओ कहाँ जाई? देखो दादा बहिनी, का करी, अबहीं तक तो शर्मात रहेन कि हम बैठिन ना पाइब, कौनो मेर शर्माए, बिना शर्माए बैठबो किहन, तब अब कहत हैं लियो टेबल पे बैठ गई हैं। अब हम कहाँ जाई दादा? अरे मोटका, जहाँ तू जात हियो तहाँ भैंस घत मड़िया लइ लियत हियो। अरे मोटका, अब सी जौन मेर मड़िया लिहियो कि गेटवे ना खुले, तब कौन मेर कॉफी चाय वाले अइहैं? लागत है अब सी वैसे जाए के परी, तोहरे नसीब में कॉफी चाय नाई लिखा है मोटका। कॉफी तो हम पी के चलब, चाहे हमें खड़ी होई के पिए के पड़े। अतना दूर आए ना तो हम कॉफी पी के जाब। अरे मोटका, पहिले हटो गेटे से, तब पियो कॉफी बाद में। हाँ, रुका रहा, रुका रहा, हटी थे। अब बुलाओ तब चाह कॉफिया लेके आए। हाँ, हट गए, बुलाओ जल्दी, लाओ, हम खड़े खड़े चाहवा पियब, ओ, कॉफिया पियब। हाँ, रुको, गेटक सामने से हटी, अब बलाइत है। ई का हो भैया, ई होटलवा के पिछवाड़ा होए का भैया? तहार काम ही मेर रहत है, उल्टे पुल्टा काम करत हो। ई हमें ला रहा पिछवारे चाय पियावे दादा। अरे मोटका, जौन मेर हम तुहे चाय पियावे लायन ना पिछवारे, कि तू कब्बो हमरे साथे चाय पिए नौवे न लेबू कि ले चलो हमें चाय पियाए लाओ। जा मोटका, जिंदगी भर याद करबो कॉफी और चाय। कॉफी और चाय पियावे लाए रहा कि पिछवारा देखावे लाए रहा? ई होटलवा के हमें पिछवारा देखावे लाए रहा? अरे काव कही भैया, हमसे तो बहुत भारी मिस्टेक होइगा दादा। मेहरारू का लायन है अपने पहली बार चाय पियावे, अगवारे जगह पिछवारे ले आयन भैया। अगर भैया आपका वीडियो पसंद आवा होए तो चैनल का सब्सक्राइब जरूर करें और दोस्तों के साथ शेयर करें। और भैया मेहरारू जो कहैं कि हमें ले चलो चाय कॉफी पियावे, तो भैया अगवारे जगह पिछवारे ले जायो और दोबारा नाव ना लेहैं और फिर हमेशा के लिए छुटकारा पाई जावो कि मेहरारू साथे ना जाए चाय पिए। भैया वीडियो का लाइक जरूर कर दियो। और भैया फिर मिला जाए अगले पार्ट में, तब तक आनंद रहो।